आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। बतावा, हमार अम्मा बाबू मर गए, हमार बियाहवा करवा दे, हमरे बड़के दीदी के बियाहवा नहीं बा। की आय आवत है? ओए दिया, दूरी से देखात ओखात नहीं ना, की आय चीन्ही तो बताई फिर। एक ठे मेहरारू देखात ये है, तो बदल बुदल गए हो, बहुत दिन बाद आवत है। चली अब देखी तो ये मेहरारू में देखात ये है, प्रमोद सिंह का पूछी। फूफा, अच्छा ठीक है। ठीक है, कहाँ गए प्रमोद सिंह? फूफा साइकिलिया खड़ी कर दे, वहाँ बैठा चल के, कहूँ गाँव में आवत होइहैं। अच्छा ठीक है। हाँ चला, चला फूफा हुआँ। चला फूफा बैठा। बैठा फूफा। फूफा पानी वानी पी के आवा, हाँ? तो पानी मंगाई। अरे मंगाओ बच्ची पानी, पियास लाग गया, देखत यहाँ गर्मी के दिन है। हम जानी पी के आवा बाटा। ए बड़कई दीदी पानी लेके आवा। का बात है भैया, कहत यहाँ के पानी उनी दे दे, के आवा है? आय, हमरे समझे में नहीं आवत है कि के आवा है, के नहीं। अब जाते हम पहुँरे। जाए, हम पानी उनी ना लेके जाबे। जाए, हम जाते पहुँरे। फूफा, बड़ी टेंशन यहाँ हमरे। का भा बच्ची तुम्हें? फूफा, हमार बियाहवा होई गवा। बियाह का होई गया? हाँ फूफा, अम्मा बाबू हइयो ना है ना। बड़कई दीदी के बियाहवा नहीं भा। बड़कई दीदी के नहीं भा बियाह? नहीं। ठीक है फूफा, बैठा जाए, हम पनिया वनिया ले आई, बोलाए ना, पनिया लउबे नहीं भई। जा ले जा आवा। तैयार फूफा। आइन अपने प्रमोद मित्र किहाँ बहुत दिन बाद, लेकिन ई वही बहिनिया कहत है कि हमार तो बियाह होइ गया है, और एके कौनो एक बहिन यहाँ के बियाह नहीं भा है, और एक ठी हमार भाई है, हमरे भाइयों के बियाह नहीं भा है। अगर बन गया गणना ना तो अपने भाई के बियाह पे कराए दी, छुट्टी पाई हम। गए है पानी वानी लाओ तो बतलाई थे बहिन, बोलवाई ओके बहिनिया देखी कह तरह बाय। ए दीदी, उठा, फूफा आवा है। हाँ, फूफा आवा है। चला फूफा के देखी आई हम। हाँ, चला। बहुत दिन होइ गए देखे। हाँ, हम तो पनिया भुलाई गए। रुकी रहो, जाओ ना आए, हम पानी लेके आवत ही। चला। कहो, दोनों बहिनी यही तरह हैं। प्रणाम, नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, ठीक है। माटी परी है का ई? ई फूफा, ई नलकवा हमार ऐसे है, ये है ऐसे ही। पनिया मार लेता है तोहरे नलकवा के एह तरह बाटे का? एक गुड़ा में जौन चुटिया परी है यहू। अरे फूफा, चिउटी हव, मैं हड्डी नहीं ना, मुर्गन में हड्डी रहत, ओकर पेली जात है। अब एकरे बदे तू कहता हड्डी है, मसकी जा, चिउटिन तो बाटे, ओकरे बेचारी कहाँ हड्डी है। तो सब भले है ना बच्ची? भले है फूफा। चला ठीक है, फिर हम चलते हैं, नहीं प्रमोद भैया से मिले आवे रही ने, वो बेचारे बहरे निकरा। ठीक है फूफा, नमस्ते। तनी तुहीं से कुछ बात करेंगे रही। चलत है फूफा। हाँ, आओ। कहा तई, ये नहीं कि बियाह नहीं भा है का बहिनी के? हाँ, नहीं, बियाह नहीं भा है। कितनी उमरिया है इनके? अरे हो 25-27 साल का। बियाहवा करबू? हाँ, करब भैया, घरे में बैठ के कब रही है। तो हमरे एक भाई है, हम कराए दी बियाहवा। करा देता फूफा। हाँ? करा देता। चलो ठीक है, हम कल अउबे। ठीक है फूफा। हाँ, भाइयों को अपने लाके दिखाए दी। ठीक है फूफा। ठीक है ना? हाँ। जा। जाते हैं। जा, हम जाते, जा। अब हमार काम बना, अगर हम अपने व्यवहारी से मिले न जाई, तो हमरे भाई करा के बियाह न होए। तो वैसे हाथे गोड़े के लूला लंगड़ा तू रहा बाटे, लेकिन गजब सेट होइ गवा। अब अपने भाई करवा चली कही और ओकर शादी कइ दी पक्का। बात करे रही, तैं कह राजी बा, शादी बियाह करके हम छुट्टी पाई बवाल से। चल पड़ी। साला यही पे जैसे हम सुखान ही, ऐसे इहो सूखा है। पानी नहीं निकरे। पता नहीं कब बियाह होए, लागत है रड़ुए हम सीधा जाओ। हाँ, चला गा भाई करो हमार। घरे पर ही, घरे पे नहीं देखात है, का जनी बगिया में तो नहीं चला गा है। तो हम हलबुला नहीं, कतो बात करे ही, अब ओकरे ही हमका पहुँचब जरूरी है। अभी लौंडा हैरान रहत है, वह तरह बियाहे बियाहे चिल्लई है। भाई करा, ए भाई करा। तोहरे भाई करा ही। हाँ। का सो भाई करा? हाँ भैया। हियाँ का करता है? पानी, पानी, पानी पियाव रहे हैं। पानी पिए आवा रहा? हाँ, हाँ। तू का चले कहा कतो अंते? चला हमरे साथ ही। न जाओ हम, कतो न जाओ। काहे के न जाबे? कहाँ ले जाओ फर्जी घुमा, हम न जाओ कतो। ए, देख के आवा ही तोहरे खातिर। हाँ। मेहरारू। मेहरारू? हाँ, बात कह के आवा ही। सही या भैया। कपड़ा, हाँ, कपड़ा लावा ही तोहरे खातिर, यहाँ पहिरा और चला हमरे साथ। वो भी है। हाँ। सही। अरे। अरे चल बे, हुआँ कि हियाँ ही जो ना भेंट लिए था, इतना खुशी होइ गया है। तू देखा? नहीं, नहीं, घर देखे चला होता ही। सही भैया। चला। धन्य भैया। अगर भैया वहाँ बियाह होइगा ना, हाँ। तो हम कपड़ा फाड़ के नाचब। ऐसा बस, तू कपड़ा पहन लिया। हाँ। कपड़ा पहन लिया, चला। वह तेरा मंदिर पे जल ना चढ़ेंगे, तेरा नाची है कपड़ा उतार के। वाह। हमहू से देख नहीं जात है, तू भाई है, बियाह कराए देत ही बस। पहिरा जल्दी। ई का पागल है का? ई कैसे पहिरत है? ए! उल्टा हो का? जा, हाँ? इतना हलबुलान है बियाह के, उतारा का? ठीक से पहिरा। उल्टा सीधा जैसे पावत है, रे। महाराज भैया। पर आज हमर रहल नहीं, कितनी भी हम देख ली। क्या, क्या करी? अब का? अब का इनका बता दिया क्या किया है? धन्य भैया। है, बस बियाह करा देत ही, नहीं तो तुका जिंदगी मेहरारू तो नवे मिलत। धन्य भैया। कहाँ वो हमन धन्य धन्य करता है? कपाड़वा ये हमन डउबे, ये इतना देर करे है, उनके दुआरे बारात जाए का है। क्या बताई? दो दिन बाद बाराती लई चले के पड़े, वैसे नहीं तो चला वहीं जयमाल वाला काम कर लीजिए, पहले चला ओका देख तो लिया लड़किया तू। तो दिखाई दी, हलबुला है ना? क्या यह की डावा? ओहो, फार न डावे। ये हलबुला ना मेहरारू बिना। खड़ा रहा। तो कूला उला निकरा है ये। देख रे भैया, हाँ, कटैया ऐंठ गया है। शरीर के सब ए भैया, है। ये तो अरे वाह, ए भाई, मुड़िया, ठीक से। देख तो मुड़िया। मुड़िया तो पहले सीधा कर। अरे, मर जा, मुड़िया। ओहो, चिल्ला है। हाँ। यही तरह मुँह गुहार कर अरे, अरे, एक हथवा सोच कर बे। तो दर्जी से इनके कपड़ा हमका लइ जाए के पड़े, वह तरह हाँ। नपवाई तो चाहे। अब आराम मिला। चलो जल्दी। काहे चलबो भैया? अरे चला, कहूँ ज्यादा दूरी नहीं ना। फिर? हाँ। निकल चल ऐसे। नहीं, साधन वाधन तो करबे। क्या पहले साधन का जनवा के चलबे, गाड़ी भाई मुहारे आए तो चार जने, वही जन पड़ोसी रही, वही जने बियाहो न होए तो। हाँ, चुप्पे निकल चला। हमो नहीं कहा दीदी। हाँ, अच्छा है। फुफ्फा कह रहे हैं आज का आवे, कबे उबे ना आवे, पानी वानी सब धरे ही। पता नहीं आई हैं कि तोका झूठ ऊठ बताए देहे है उ। नहीं आई हैं कहे यहाँ। हाँ। अरे वाह, फुफ्फा आए गए। हाँ, आइ गए, हाँ, का हो गया, हवा देखा। ये आए? हाँ, हाँ, चला। मत। कौन है आई तेरी? कहाँ हिम्मत ले जा? इसका नाश कर दे दिया न हुए। क्या भैया? वही से दिया हम करे के रहन है। सही? वो का हो गुअर गिरत जहाँ की जाए के बेइज्जती कराए हम। हम ऐसे बियाह ना करो। का बा? हाँ। हमरा हुआ रही आप। अबे तक तो पूरे गाँव चिल्लात रही कि बियाह हमार नहीं होता, बियाह भाई करवा हमार नहीं करा होता। अरे बियाह करावे लागिन तो कहत है ऐसे ना कर, का कमी है बताइए ना। भैया। हाँ। वह से? हाँ, हाँ भैया। अब कई मन से दुए जोन है, तू का करी? ओकर बियाह होइ गया है? देखावा, देखावा, लावा। जाना तुम्हारे साथ ही। सब गड़बड़वा दे, तू आओ बताई तू का। के आय आवा है? तोका देखे आवा रहे हैं। अरे भैया, ई हमरे ऊपर फाटी परी से, ई पागल बउरहा कहाँ से हमका देखे आवा है? हाथ ऐसे जात है, ऐसे जात है, मुँह आँख पूरी शरीर टिड्डी टिड्डी, न देखे लायक न सुने लायक, ऐसे हम बियाह करबे? तू कैसे बाटू? ऐसे गलत, ऐसे गलत हू। आ बैठी रहतू घरे ना, बुढ़ाए जाबू तब तोहार बियाह ना होए। ऐसा है कि जौन आप गोड़ हाथ सब ठीक है, ई आँखी ले पाए है थोर थार हाथ है, तोरे के नाई लंगड़ी लुगली ना है ना, तू ही न कैला ओसे बियाह, हम काहे करी? हम तो न करबे। हमार तो बियाहवा होई गा है, हम भले लंगड़ी लुगली, तब हमार बियाहवा होई गा, तोहार बियाहवा नहीं भा है। अरे, हमका जरूरत ही ना, हमार बियाह हो, बस। आवा फूफा, बैठा तो। आओ, बैठा ले, मोड़े फाई जगह। हाँ, बैठाओ भैया। हाँ, बैठा ले। अब बैठा चुपके, सुने सब, बैठा। अरे बैठ जाते भाई। और फूफा सब ठीक है? हाँ, हाँ, सब भले है। और का होता फूफा? का होता है, घरे बताए रहे कि कल हम अउबे करबे, तो लड़कियों के हम कहीं ले चल के दिखाए दी, लड़कियों देख लिए। फूफा इनका समझा ले, मारा दो तीन हाथ जाएगा। का भाई करता है? वो हम बैठे, यह है, जा रहा हूँ, हमका लखता है। अब का करेंगे? या, पानी पी ले पहले। पानी पियाए लखत रहा है, एक तो इनके पिया। हाँ, है बच्ची, काहे बिगड़त क्या है? तू हाँ कुछ नहीं बोला, पानी पिया तू। बाबू। वो पानी का देख लिया, मैं मार ना पाई ना हमें का। अरे बच्ची, ये ऐसे लखबे करत है। अरे यार, इनका कहाँ देता ही हम? हम तो दे देगा, इनका देता ही। अपने जाने मन का। लिया। अरे भगवती गारू गबे, इनका हम न देखे, न सुने, जाने मन गोहरावत, हम बियाह करबे, हैं? आवा समझ में? मार जौनी तो होइ जाए दिया बियाहवा, होइ जाए दिया। पसंद दिया है? हाँ, पसंद दिया है। फूफा हो। हाँ। हो। हाँ। चला इनका दू जने के बतला दे, तनी हमहू चलत हूँ। चलो ठीक है। हाँ, चला बियाह के बात करी जा हमसे। जा हमहू बतलाए लिया। कुर्सिया लेके जा। या हमहू बैठ जा। बतला लिया, जैसे बने वैसे बना लिया। या हमहू बैठा। चल। आवा, बैठा। हाँ। करे गुड़ा कुल खाई डालते, खाना वाना ना खाए का? जब से आए भकर भकर डाले, तोर नमक आवा है। हाँ, मार। कौन आऊ, आऊ? ओना का आवा, जैसे कांपत यह तोरे सहूरे नहीं ना केथो के आए यहाँ बियाह करे। तो खाना वाना ना बने पौते? तू का करबू? तू का करबू? मैं ता शकल देखबे। जौन जितना पूछी उतने बतावा। जौन टिढ़िरी है सो बहुत ज्यादा हमसे जवाब सवाल न करया, नहीं तो ही मारब तो हगी मरबे जौन बियाह करे चला हा। भैया! बियाह करे आवा। ए भैया! ना खाना बनवे के ना केथक सहूर, ऐसे, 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 ऐसे करत। का भैया, भैया गोहरावत हा? अब बतावा, हम जौन पूछत ही पहले ओका जवाब द्या। खाना बनई लेथे, गोड़ और मीजे उजे जानत है कि नाही? तबे बियाह करब, नहीं बियाह तोसे न करबे। अब भाग के जाऊ न पउब्या, ठीक है? आए का? ओइसे न का? जानता कत्तो जाए न देब, अब तो तू हमका पसंद आई, अब करब बियाह तो तुहीं से करबे। हट, भगत गाड़ू, पता नहीं कैसे हाथ रखा था, छुआ जी ना हमका बताई दी, नहीं तो हम गोड़ तोड़ देत हर। ओ भैया! भैया! चला देखा मेरे भाई करवा काहे को है। का भा? अरे, कई पोजीशन बहुत खराब यार। का भा? अरे, कहाँ रे गोड़ मीज देते हैं? खाना बना देते हैं। अब कहते हैं तो कोई जाए नहीं दे, हमको पसंद हो, पसंद आ, पसंद है? हाँ। का रे? पसंद है भैया। अरे, लेकिन हमारे डर लगत यार। का भा? भैया, हाँ। हमारे बड़ी डर लगत यार। अब का भा? अरे, पता नहीं हम चल पाई कि ना चल पाई। अब का भा? हमारा कोई मुंह का जा भैया, हम पता नहीं हुआँ नहीं चल पाई, पता नहीं यहाँ टेम्पुआ मिला था। मुँह खा गया है। तू का बन गया? हम तो कही कुछ दूसरा चीज का है। नहीं। भैया। हाँ। ठीक ही है, माँ बहनिया? हाँ, ठीक तो हम, मगर का इसे खाना वाना नहीं बनाऊ तो का? कहाँ खाना बनावत ही भैया, ये हमहिन तो बनाइत है। बियाहवा करवा कई लिया, हमहू ऐसे परेशान होइ गई, वहीं लइ जा बनाए खवाए तू का। अरे, वो तो कहते हम तो बना लिए थे, कहीं तो अपन परेशानी हुई, मुझे तो दे देती है, वो कहते हम सिखाई देबे वाका दो चार दिन में। अरे, 20 साल नहीं सिखाऊ बुढ़ा के, अब का हमरे यहाँ सिखाऊ? सीख जाई हैं। चलते नहीं, राड़ुए रह जाबे, तारा कैसे छुट्टी मिले। ढेर दिन से तोहार बियाह हेरत हेरत तो अब जाए के तो बियाह सेट भवा। और तोहरे अब मोटाई चढ़ गया है। मोटाई नहीं चढ़ी, जगत हड्डी। हमरे बस नहीं चला, जा, अब तो करा ही नहीं पड़े। तो जा फिर जिंदगी भर तू राड़ुए रह गया। चला। इनका है झगड़ऊ का लूला लंगड़ा पगलऊ बाटे, हमरी बहिनी पसंद नहीं करता है। अरे वो फुफ्फा चला गए, पीछे घूम के लखबो ना आए भए। आवा बाटे, हाँ, हमरे बहिनी बियाह कराए।